अबे टीवी हम ले जी, टीवी हमार हो, टीवी हम ले जी, टीवी हम ले जी, टीवी। साइकिलिया हम बनवाए बनवाए के रखे रहे, हमका चले को तो कौन सा लग पंचर होता, कहीं चैन उतरा था, कहीं का होता है, आज हम बंटवारा करके तभी मन बन। उनका देखो, बनवाए के खड़ी कर दे, वो आवत कहीं टुन इधर लेके जाते, कहीं उधर लेके जाते। आज हम बंटवारा कर लेबे, एक एक ईंटा के नहीं, एक एक चप्पल तक का हम बंटवारा कर लेबे, नेकर तक का। देखो, ई टायरिया फट गवा। अरे बंटवारा, बंटवारा होई के रही आज, बंटवारा होई। अब आज तो बंटवारा होई के रही, क्या है ये हुई है आज। ये देखो, लढ़िया बनाई दी। अबे गोलुआ, कहाँ बे? आय? सही। अरे भैया, काहे इतनी फाड़ी देते हो अपन? नाव की दुकान खोल दी से का लगत बा? अरे बताओ, इतना बाल पड़ा हुआ यहाँ पे, इतना बाल पड़ा हुआ कि बताओ साला, ये नाव की दुकान खोल दी से। अबे पहले, पहले इधर आते। अरे नहीं, उल्लू पटिया नहीं, वैसे तो अंदर से चिल्लाते हैं। आओ, आज बंटवारा हुई के रही है। कहो भैया, कहाँ चिल्लाते तुम उतना? सही, भैया, कल हम सही करवावा रहा है। हाँ, हाँ। खराब हो जाए तो बनवाई दी। बताओ, अभी तक लोहा चेन बदलवा नहीं, नहीं। कभी सोचे कि सोने बप्पा की चेन बदल टूटे नहीं, जिंदगी भर चले। साइकिल तुम्हारा तो रुआ है, बप्पा की है साइकिल। बप्पा की हो? हाँ। बप्पा की साइकिल है। और सही को करवाई, सही भी तो करवावा है बे। चाहे तू का सही करा दिया ना, तुम्हारा साइकिल हो जाई। वो तो बप्पा की साइकिल है। बप्पा की साइकिल हो? हाँ, तब का? और ये दुकान घर में खोल, नाई की दुकान खोल लियो तू ही। अरे बाप रे बाप। हाँ? ये हम पिछवाड़े चले गए, इतना बाहर कहाँ से आके कमरा कर दे? ये बताइए, जितने गांव के लौंडे आए हैं, सब आए हैं यही मिलन, छील छाल के मार बौछार मचा देने बाहर की। लौंडे के कहाँ तक मना करी हो? अभी वो छोड़ पहले। हाँ, छोड़ दिया। हाँ? हाँ। ये साइकिल कैसे खराब हुआ बोल? हम सही कर पाए थे, खराब कर करके लेके आते हैं। साइकिल तुम्हारा होबो न करे, बप्पा के हो, कल तो बनवाए देता हो। हमका बंटवारा चाहिए इसमें के। आज एक एक चीज बंटवारा कर लेबे, ना साइकिल सही कर देबे, हाँ। और ना साइकिल में जौन एक नट बोल्ट चप्पल जूता जौन नेकर सेकर एक एक हम बांट लेबे, तुम अपने अलग और तुम हम अपने अलग। आखिर तू नहीं बोला था हमसे, जब तू बोलत ना है ढंग से हमसे, तो हम बंटवारा करके आज रही बन। तो बोल के तुझे का करी, जब तू हमरे पर गुस्साते हैं हरदम, तो बोली का तुझे, चलो बंटवारा कर लो फिर। हाँ, चलो आओ। चलो। बहुत रंगदारी करत गाँव में। अरे वाह, हमरे रंगदारी के चर्चा पूरा गाँव भरे होई गवा। चर्चा करत है, बस कटवाई दियो, तुम बता दो रंगदारी करी। ना कुछ तो रंगदारी करी थे। अच्छा ठीक है, चलो, पहले तुमसे वहाँ पीछा छूट जाए। जो रंगदारी करत हो, हाँ। गाँव में गए हो, तो मार के गांड तुम्हें फाड़ दे है। ये करो रंगदारी ही, तुम्हें पीछा छुड़ाई देते हैं। गाँव वाले बताओ, तन्ने खतरनाक हो कि बताओ, हमरे भैया से शिकायत कर दीन है हमार। एक वजह से सब बंटवारा कर ही लेते हैं हमरे भैया। ठीक है, अब की गाँव वालन के छोड़, अपना गाँव वालन कहीं अब की नहीं। हाँ, बंटवारा कर। से बंटवारा स्टार्ट हो जात है। हम गद्दी ले ली और तुम साइकिल ले ली। अब बाकी जो सामान है घरे बंटवारा करा दो। चलो। अभी मैं लुबुर लुबुर ना करो, बंटवारा होइगा है, तुम्हारा साइकिल होइगा, हमारा गद्दी होइगा। चल ले, ठीक है, घर से दिया जीते हैं, तुम भाई हो, हमारे दुश्मन न हो, लेकिन एक शर्त पर देबे। हाँ, बताओ सर। तुमका बैठा लेके चले फिर हमका घर तक। चलो। बैठो। बहुत चीज से बंटवारा करिए। कौन चीज के बंटवारा करबे? हाँ। अबे हमरे बाप के चटैया है, पहले हम चटैया लेबी, चटैया हमरे होए। अच्छा ठीक है, चटैया तुम ले लेबी। हाँ। और चटैया के अंदर जो छेद है वो हम लेबे। हम लोग छेद लगा के। छेद लेबे इसे। हाँ। हवा खाए खातिर, हवा खाए खातिर। ये तो इमा हमरे चटैया में छेद है ना ये। ला चुप। ठीक है, तनी ओकरो तुम दिखाई। अच्छा दिखाई दे तुम, देख ले एकदम फ्रेश है, देख। देखो इते, कितना छेद है? एक और दुई और तीन, देख पूरे चटैया में छेदे छेद है। ये छेद कैसे हुआ बे, हाँ? छेद कैसे हुआ? याद करो, तू ही बैठ के फारे रहा हो। हम टीवी के बंटवारा करबे। ठीक है, चलो। आओ, हम टीवी लेबे अब। चलो। अबे टीवी हम ले जी, टीवी हमार हो, टीवी हम ले जी, टीवी हम ले जी, टीवी। टीवी तुम ले लियो, रिमोट हम ले जी। टीवी तुम चलायो और चैनल हम बदलबे। बदले को दे। रिमोट से बदलबे चैनल। रिमोटवा ना रही तो हम देखबे कैसे, हम देखी कैसे बे? ई देखो आँखी से। देखी भाई। चैनल बदल देबे हम। ये काहे खोपड़ी खराब करे? अबे जब तक रिमोटवा नहीं ले तो देखिए खुलिए कैसे? अरे हम चालू कर देबे। वाईफाई लगवाई देबे, ते नहीं जाने मोर। हम पासवर्ड हम बदल देबे। इनके बंटवारा हो जाए। ठीक है, अब इनका बंटवारा करो। पुरखा भर तुम ले लियो, उज्जल भर हमका दे दियो। बहुत उज्जले हो ये मारे, हाँ? बहुत उज्जले हो अपने आप कहिए। उज्जल तुम ले हो। करिया हम ले लीबा, करिया होइ जीबा, हमरो बियहवो ना होइ, यही मारे लगे हो, हाँ? बंटवारा करे से पहले सोचे न चाहे तुमका। फिर मार आज तक लगे हो। चलो, वहीं का चलो, क्यों कटवाए तुम? चलो। तुमका मच्छरदानी चाहिए, मच्छरदानी हमरे बप्पा लाइके दीन है, मच्छरदानी में हमरे हुआ, मच्छरदानी। चलो तुम, अच्छा ठीक है, मच्छरदानी तुम ले लो, डंडा हमका दे दो फिर। अबे तो खड़ा की पकड़ बे? खड़ा की पकड़िया? अब ठहुरा जाने, तुमको बंटवारा करे से पहले सोचे न चाहिए। ये कहाँ खड़ा करबो, कैसे लगइबे हम? बता दो, ठहुरा जाना है। चलो ठीक है, डंडा तुम ले जाओ, मच्छरदानी तो हमरे होइगा, जाओ। नहीं भैया, नहीं। तो साथ साथ हमका नारो चाहिए, नारो। नारा चाहिए, नारा चाहिए, तो हम वो बांधी पे सीधा सुधर आए। ई तुम्हारा प्रॉब्लम है, हम ना जाने थे, हमका डंडा चाहिए, ओमे नारो चाहिए। ठीक है, ठीक है, ये बंटवारा हुई। अब इका ना करियो बंटवारा, बंटवारा हुई। इका हम खरीद के लाए हैं, अपने पैसा खरीद के लाए हैं, इमा हाथ ना लगा। बप्पा खरीद के लेके आए। मारत मारत कुंदरू बनाई दो तुमका, हम बताई दिया है। अच्छा, ठीक है। इमा हाथ ना लगा, इका हट जाओ इससे, हट जाओ इससे। ठीक है, इका बंटवारा ना होई, तुम ही ले लो, चलो ठीक है। तो सब बंटवारा है, खेत के बंटवारा करे। चलो ठीक है, बंटवारा कर लो, खेत के। चिल्लाई दे ना। चिल्लाई दे हम। अब हम समझाए देन, हम समझाए देन, अब खेत के बंटवारा करे तो दारू नहीं के। अच्छा ठीक है, चलो फिर बंटवारा कर लो फिर। तो बंटवारा करे खातिर रस्सी उस्सी लेके आए हो? हम रस्सी तो लेबे के, वैसे नहीं खाली हाथ आए हैं। तो दिखाओ रस्सी कहाँ है? अरे बाप रे बाप, छोट में नारा से काम चली? अबे नान मून है। अरे बाप रे बाप, ये तो नाप है। बाप रे बाप, बहुत बड़ा है। गोभी हमरे मावा है और जमीनियो हमरे मावा है। ठीक है? गोभी, गोभी तुमरे मावा है, जमीनियो तुमरे मावा है। पत्ता तुमरे मावा है, पत्ता लेके जाओ। पत्ता लेके का मुँह ठूस ली का? गोभी सब खा। चलो, मुँह पर अबे भैंसो से तो हम ठूसे का भैंसो से? पत्ता लेके का करबे, बताओ? अबे तो जौन हमरे पंतिम गिरा, तौने तो लेबे हम। अरे पंतिम गिरा? तो बेईमानी करियो, बतिया फाड़ दे तुमसे। हमरे पंतिम आई गवा है, तब तक काहे चिल्लाते ज्यादा है? हम पत्ता लेके का करबे? गोभी और तनी खेतवा दे दो आधा। हाँ? आधा खेतवा दे दो। खेतवा दिखा दे, ओकर बोइबे की माँ? हटा, हटा, हम जमीन का मामला शांत है। हाँ? अबे ये दर्जी कहाँ से आएगा खेते में यार? लेखपाल आन। लेखपाल, अबे ये अब ते देखो, दर्जी वाला साला लेके आवा का। ये आसमान से टपक गवा। अरे यार, ना क्या मरबो करे बा? आई बे, तै मारे कैसे बे हमरे भइवा का है? तै काहे मारे आए? इसलिए नहीं कि ये मारे आए हैं। हाँ? अरे, लागत है रंगदारी की चर्चा हमारा ना सुनी से। मार दी मुक्का का फाट जाई के। मार के भगाएगा, मार के भगाएगा। चल, भाग जा। अरे बस, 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 बस। आए रहा बंटवारा करेगा तू। चलो, बंटवारा ना हुई है। चलो, ठीक है, चलो, आज से बंटवारा खत्म और हम लोग सब साथे राजी है। हाँ, ठीक है, खत्म। ठीक। आज से सुबह आओ सब। खड़ो सर के।